రావణాసురుడు బలగర్వంతో పార్వతితో కూడి ఉన్న శివునితో సహా కైలాస పర్వతాన్ని తన ఇరవై బాహులతో పెకిలివేస్తూ ఉండగా శివుడు ఉగ్రుడై ప్రచండ తాండవం చేస్తూ ఉండగా శివుని శాంతింపజేయడానికి పరమశివుణ్ణి స్తుతిస్తూ గానం చేసిన సామవేద సహిత శబ్దాలంకార శివ స్తోత్రమే శివతాండవ స్తోత్రం ఇప్పుడు మనం ఆ శివతాండవ స్తోత్రాన్ని విన్నామా नम शिवाया ॐ नम शिवाया जटाटविरलज्जलप्रवाहपालितस्थले गलेवलं चण्ड ताण्डवम् तनोतु न शिव शिव जटाकटाहसम्भ्रमभ्रमन्निलिम्ब निर्जरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्तनी धगद्दगद्दगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे प्रतिक्षणम् मम धराधरेन्द्रनन्दिनीविलासबन्धुबन्धुरस्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणि निरुद्धदुद्धरापदि क्वचिद् दिगम्बरे मनो विनोदमे तु वस्तुनि जडाभुजङ्गपिङ्गळस्फुरप्पणमणिप्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्तदिक्वधूमुखे मदान्दसिन्धुरस्फुरत्वगुप्त्तरीयमेदुरे मनो विनोदमद्भुतं विभक्त्वभूतभर्तरी सहस्रलोचनप्रभृत्य शेषलेखशेखरसूनधूलिधोरणी विधूसराङ्ग्रपीटभू भुजङ्गराजमालया निबद्धजाटचूटकः श्रियैचिराय जायतां चकोरबन्धुशेखरः ललाटचत्वरज्ज्वलद्धनञ्जयस्फुलिङ्गभानिपीतपञ्चसायकं रमन्निलिम्पनायकम् सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदेशिरोजटालमस्तु नः कराळपालपट्टिका दगद्दगज्वल धनं जयाधरीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र कुचाग्रचित्रपत्रक त्रिलोचने मतिर्ममा नवीनमेघमण्डलीनिरुद्धदुद्धरस्फुर कुहूनिसिनीतमः प्रबन्धबन्धुकन्धरः निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्तिसिन्धुर तलानिधानबन्धुर श्रियं जगद्धुरन्धरः ॐवा पुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभा वलम्बिकण्ठकन्दलि रुचिप्रबद्धकन्धरं स्मरचिदं पुरचिदं भवच्छिदं मखचिदं गज चिदान्तकच्चिदं भजे। गर्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरि विजृम्भणा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकम् गजान्तकान्धकान्तकं कमन्तकान्तकं भजे जय त्वदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमस्फुर विनिर्गमक्रमस्फुरत्कराळपाल हव्यवामिध्वन मृदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तित प्रचण्डताण्डव शिवा दृशद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजोर्गरिष्ठरत्नलोष्टयो सुहृ विपक्षपक्षयो दृशारविन्दचक्षुसो प्रजामहे महेंद्रयो समः प्रवर्तयन्मदः कदा सदासिवं भजे कदा निलिम्बनिर्च्छरी निकुञ्जकोटरे ससन्निमुक्तदुर्मितिः सदा रक्तमञ्जलिम् वहन् विमुक्तलोललोचलोललाटफालग्नक शिवेति मन्त्रमुच्चरन् सदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमस्तवम् पटस्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततम् हरे गुरौ सुभक्तिमासु याति नान्यथा हि चिन्तनम् विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् ॐ नमः शिवा ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय